हे अहिरन भौजी। का हो भैया? तोहरे घरा जात रहेन, 1 लीटर दूध दइ देतिउ। अरे तो लइ लियो। कै रुपया में लगाए हो? 40 रुपया लीटर। हाय रे दादा, 40 रुपया लीटर? हाँ। कुछ कम करो, पैसवा ज्यादा है। ज्यादा लागत है? तब और का? मने केउ दूध 40 में यहाँ बेचत है, आधा पानी आधा दूध बेचत हो? 60 रुपया किलो बिकात है दूध। 60 रुपया किलो? हाँ। नाहीं तो हमें लीटर में दियो, किलो में यहाँ नाहीं चाही, सस्ता लगाओ। एक बात बताई भैया। हाँ। अबे बंटी बबली पिए क होए ना तो 120 रुपया दइ के चला अइबो, ई नाई कहबो कि लाओ 1 रुपया कम कराई दी। और हमरे लोग इतना मेहनत कइ के घास भूसा लाए खवाए के दूध दुहि के बेचा जात है तो ओम्मे आए हो पैसा कम करावे? अरे कम कइ दियो भाई, काहे के यहाँ इतना गरमात हो, आधा पानी आधा दूध नाहीं मिलावत हो? जवन नुकसान करत हो, ओम्मे पैसा नाई कम करावत हो, और जवन शरीर के लिए फायदा करत हो, ओम्मे पैसा कम करावा है। भाग जाओ, हम दूध ना बेच पाइब। अरे चलो, बंटी बबली जिंदाबाद। हाँ, हाँ, जाओ, हमार बतिया सुन के बुरा लागत होई ना, एक दिन उहे बंटी बबली पी के उछिंद होई जाबो।